तनी अम्मी पापा कहिया बुलाइ लिया, अपन देखि जाए, जौने दिन छुट्टी हुए पापा आपा के, तब नहीं कहिया कि कौ संदेशो नहीं भेजवाइस बिटिया आ गए हमार, तो बुलाइ लिया, देखि जाए। जी दादी जी, मेरी मम्मी से बात हुई थी कल शाम को, तो मम्मी कह रही थी कि जब पापा की जिस दिन छुट्टी होगी ड्यूटी की, उस दिन हम पापा के साथ आएंगे आपसे मिलने, तो इसलिए मैंने बोल दिया ठीक है। चलो, ये तो बहुत अच्छा बात है डोली बहू। का नाम है, आज छुट्टी है का तुम्हारी? जी नहीं दादी जी, मेरी छुट्टी नहीं है, बट मैंने छुट्टी ले रखी है। मेरा मन कर रहा था कि आज मम्मी के साथ, आपके साथ, पूरी फैमिली के साथ आज मैं बिताऊं, तो मैंने आज छुट्टी ले ली, कल से जाऊंगी। अरे, या बहुत बढ़िया बात है, बहुत अच्छी सोच है। हाँ, कबो कबो फैमिली के साथ अपने रहे का चाहिए। अब देखो, आज जौन है, मोटका बहुरिया के साथे हमरे तुमहू खाना बनावा सीखी जाओ सब चीज है। तो जौन जौन बनावा करे या जौन दिन छुट्टी लियावा करो या छुट्टी रहवा करे, तो बैठा करो साथे बनावा सीख लियो। इसीलिए तो मैंने छुट्टी ली है दादी जी। आज मम्मी कह रही थी ना कि मैं मटके वाली कटहल की सब्जी बनाने वाली हूँ, तो मैंने कहा मटके वाली कटहल की सब्जी, ये तो मैंने कभी खाई ही नहीं है। तो मैंने सोचा कि मम्मी जी से बोलूंगी कि मम्मी जी मुझे भी सिखाना, तो इसलिए मैंने छुट्टी ले ली है। अरे मोटका बहुरिया कहिया डोली बिटिया सब कुछ आवत बनावे, सब कुछ। ऐसा कौनो सब्जी साग कौनो कुछ ऐसा नहीं कि जौन ना आवत हुए हमरे मोटका बहुरिया कहिया। मने तुम्हारी सास का, अपनी सास से सब गुण ढंग सीख लियो, ठीक है? कौनो बात नहीं, शहर की आई हो पढ़ी लिखी, धीरे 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 गाँव के रीति रिवाज समझ में आ जाई तुमका सब कुछ। जी दादी जी, मुझे गाँव का जो फूड है बहुत अच्छा लगता है। यहाँ सब हर एक प्रकार की सब्जियाँ खेत में उगाई जाती हैं और ताजी ताजी तोड़ के सब लोग लाते हैं और बनाते हैं। हमारे यहाँ तो बस मार्केट से चले जाते हैं और उठा के वही खरीद के बनाते हैं। यहाँ की बात ही अलग है दादी जी। अच्छा दादी जी, मुझे कोई गाना सुनाओ ना आप प्लीज। मुझे यहाँ के गाने भी बहुत अच्छे लगते हैं सबके। अरे बच्चा, गाना का गाना अपनी सास से सुना करो, तुम्हारी सास के आगे सब फेल। सो क्यूट, कितने प्यारे लगते हैं बच्चे। खाना लेना है आप लोग को? भूख लगी है? हाँ, खाना ले आवे। अरे जाओ वहाँ बड़कई माई, मंझिलई माई, छोटकई माई सब होइहैं, अपन तैयारी करती हुई, देखा जाए बनिगा कि नहीं बनिगा। बनिगा हुआ तो जाओ लिया जाए। अच्छा दादी जी, मैं भी जाती हूँ, मम्मी के साथ देखती हूँ मम्मी क्या बना रही, मैं जा रही हूँ बनवाने। हाँ ठीक है बच्चा, जाओ जाओ, इनका लड़कवन का खाना देवा दिया जाए। अरे बड़कई जीजी जा, अब बहुरिया मिल गई डोली बहुरिया, तो हमका पंचन का भुलाई नहीं गई। कब्बो बोलौतुओ नहीं कि आ चली खेते हुआ कटहर टूरे बनवायु लागी। अरे नाही वो मंझली, ऐसा काहे सोचत है? हम तो कटहर वान टूरे ऐसी बनावे लागेन, डोली बहुरिया तो अपने आपे आगा, हम नहीं बोलायन। हाय दैया घरयू मा बैरन जेठानी, हाय दैया घरयू मा बैरन जेठानी, हाय दैया घरयू मा बैरन जेठानी। सोने के कजरौटा मा हम काजर पारे, सोने के कजरौटा मा, हाय दैया हौदी मा पारे जेठानी, हाय दैया हौदी मा पारे जेठानी, हाय दैया घरयू मा बैरन जेठानी, हाय दैया घरयू मा बैरन जेठानी। देखे छोटका मंझिला, आज हमार डोली बहुरिया पुरवाई लीस गौनई हमारी बदली। हाँ, वही से तो बड़कई जिज्जी वही से हँसी आई रही कि देखो, आज बड़कई जिज्जी नहीं गाई रही तो डोली बहुरिया पुरवाई लीस। अरे डोली बहुरिया बहुत अच्छी गौनई गायो हमारे साथे साथे। जी चाची जी, जो आप गा रही थी उसी के साथ साथ मैं भी वैसा ही सेम गा रही थी। अरे बड़कई जिज्जी, अरे पूरी हड़िया मइहाँ बनाए डारिया मटकी मइहाँ का। अरे बड़कई जिज्जी, अरे एको कटहर पाका नहीं पेड़े मइहाँ। पकाया पीछे पाका लाग है, वही कहिया टूरी लियो, को खाए को है तो खाए लियो अपन टूर टूर सब जने। मम्मी जी, इसका प्रोसेस कैसे होता है, आप बताएंगी जरा? अरे एका प्रोसेस का होत है, वह प्रोसेस होत है कि जैसे कटहर लाओ, आ फिर छीलो, आ छील के थोड़ा सा काट लियो, मतलब नान नान पीस का पीस, आ फिर उबाल लियो, उबाल के धर दियो पानी वानी छान के। फिर वही के बाद वही मटकी मइहाँ तेल डारो, आ थोड़ा प्याज काटो, थोड़ा लहसुन काटो, थोड़ा हरी मिर्च काटो अपने स्वाद अनुसार, आ थोड़ा टमाटर काट लियो, आ फिर वही का भूजा भांजा वही मइहाँ, जैसे करैया में तेल डार के भूंजा जात वही तना हड़िया मइहाँ नीचे मतलब चूल्हा जलाए रहो, आ भूजी भूजी के फिर वह उबाला वाला जौन कटहर रहत है, वही कहिया वही में उठाए के डारी दियो। सब चीज डारी दियो, फिर वही में चलावा करो, चलावा करो। फिर वही की बाद ही एक पाकिट दही हुए तो वही मइहाँ डार दियो, वही मिलवा करो, मिलवा करो, आ हींग बादी मइहाँ डार दियो थोड़ी से। तो ये कहत है कटहर दही हांडी, इका कहत है। बहुत नीक बनत, खेतन मा नीको लागत खाए मा। ए हाँ बड़कई जिज्जी, हमहू बड़कई जिज्जी पहिले बार सुनेन है, हमरे मइके में त कब्बो नहीं बनावा गवा यो कटहर दही हांडी। ये हमरी आजी रही, जब हम नान्ही नान्ही रहेन तो वही बनौती नहीं, जैसे खेते में हम पंचे कटवही, लगवही, निरवही करवावे जाई साथे साथे, तो वह लिहे चली जाए हड़िया एक ठई, आ वही में एक डिब्बा में त्याल, आ एक डिब्बा में नमक मिर्चा पुड़ियन में बांधे लिहे जाए, आ कटहरे का पेड़ रहा हुए, आ दही घर का जमावाए रहत रहा, आ हुए जाए, आ वहाँ कटहर टूरे, आ वही की बाद यही तना बनावे सारा पूसे जा। हाँ, बनाए के जौन है सबका हुए खाए हाथ पोई रोटी। अरे जौन नीक लागे, जौन टेस्टी लागे कि पूछो ना। त फिर जब हमार बियाह भवा, त तब से आयन त बुढ़िया का अपने बनाए के खवायन। मने डोली बहुरिया तुम्हारी दादी सास का। त उनका बनाए के खवायन, त उनहू का बड़ा नीक लाग, झिनकुआ का बप्पा का खूब नीक लाग। त तब से हम बनावे लागेन, जब सब कहू का पसंद है, त हम कहेन, "चलो सब जने अपन खावा करें।" काय भैया बाबू लोग, आपन लोग का नीक लागत है दही हांडी कटहर जौन बनत है? कमेंट करके बतायो। बहुत टेस्टी बनत है, बहुत टेस्टी। भैया बाबू हो रे, अंगुलिया चाटत रह जाओ आप लोग पाओ तो। हाँ, न बनत हुए आप लोग खिया तो हमरे खिया चले आए सब जने, चले आए तो सबका खवाउबे फिर। देखा हम अपनी डोली बहुरिया का पूरा प्रोसेस सिखाए दई थे। मैं डोली बहुरिया कहा था ना कि हमका जौन जौन मम्मी बनावा करो, हमका सिखाए दीन करो। तो इका हम गाँव के देहात का खाना सब सिखाए दई। धीरे धीरे अपन सीख जाई बहिनी होरी, तो हमहू का आरामे रही कि बनाए बनाए खवावा करी हमहू का। तो भैया बाबू लोग, बहिनी लोग, आप लोगन से भाई निवेदन है कि वीडियो देखा कब तक करो, लाइक जरूर कर दीन करो। हाँ, सास बहू के जोड़ी हमार कैसी लाग, कमेंट करके जरूर बतायो। हमार पढ़ी लिखी बहुरिया शहरुआ मॉडल में है, मगर बहिनी हम सब कुछ सिखाए ले जावे अपनी बहिनी का, बिटिया का, मतलब डोली बहुरिया का। कहत नहीं न कि बहुरिया लाओ तो जैसे माहौल में ढालो शुरू से, वही तरह का माहौल में पड़ जात है। यही खातिर शुरुए से ध्यान दिए के चाहिए, जैसन बहुरिया आवे शादी करके, बिटिया ना का वह संदेश है, जैसन जाए बिटिया अपने ससुरे का माहौल में ढली जाए, वही तना बहुरिया आवे अपने ससुरे, अपने ससुरे का माहौल में ढली जाए का चाहिए। जैसे ससुरे वाले चाहत वही तना ढली जाए के चाहिए अपने आप का। अपने आप का जब वही माहौल में यहाँ ढाल लिया हो बहिनी, तो न तुम्हरे घर में कब्बो लड़ाई होई सास पतोहन में, न झगड़ा होई, तुमहू खुश रही है बहिनी, आ तुम्हार सासो खुश रही, आ तुम्हार नैहरे वाले खुश रही है। अब हमार डोली बहुरिया के देखो, हमार रहन सहन आ इके, मतलब मइके वालन का रहन सहन बिल्कुल ले उल्टा विपरीत, जमीन आसमान का अंतर। यह शहरुआ है, आ हम पंचे देहात के मनई, लेकिन हमार डोली बहुरिया हर चीज एडजस्ट कर लियात है। हाँ, हर चीज एडजस्ट कर लियात है। दूसर बात बहिनी, सीखे के कोशिश बहुत करत है। वही तना बहिनी, चाहे जौन बहिन बिटिया का नई नई नवेली दुलहिन आवे, चाहे जौनी बहिनिन का बिटियन का शादी हुए, अपने आप का वही माहौल में ढालो जौने माहौल में तुम्हें ससुराल वाले देखा चाहत है तुमका। और सबसे ज्यादा यह सीख हुए के चाहिए कि अपने आप में यह हिम्मत हुए के चाहिए, हौसला हुए के चाहिए, हर चीज सीखे का यहाँ। एक हर चीज सीखे के जब हौसला हिम्मत होत है, तो समझो कब्बो इंसान जिंदगी में यहाँ पीछे नहीं रहत काहे में यहाँ। भले बहुरिया हमार शहरुआ है, लेकिन हर काम एक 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 हम लोग सिखाए रहन देहात के, सीख जाई। आ हिम्मत एके अंदर बहिनी सीखे के हौसला है। अब देख लियो, नौकरी करत है, सरकारी नर्स है, मगर देखो आज छुट्टी ले ली सीखे के चक्कर में यहाँ कटहर बनावे का। हाँ, तो हमार बहुरिया जौनी बीत मिली बहिनी, हम बहुत खुश हैं कि चलो कौनो बात नहीं, नौकरी करत, शहरुओ है, पढ़ी लिखी है, और वह हर चीज सीखे के कोशिश करत, सीखी जाए, तो हमहू पच्चे का आराम रही, बुढ़ापे ब्यार बुढ़ा जाबे त अपन बनाए बनाए खवावा करी, सेवा करा करी। चलो बहिनी, दिया जाए इजाजत यही बात पइहा। अब बताए कमेंटवा करी के हमें सास बहू के जोड़ी कैसी लागी। उम्मीद करित कि आपो लोग यही तना घर में रहो भाई, सास बहू मिलके सब जने। तो ई वीडियो के माध्यम से यह संदेश है कि सबको एक दूसरे से मिल के रहो। थोड़े दिन की लाइफ है भाई सबकी, सबका एक दिन जाना है। तो ई लिए भाई सास बहू का रिश्ता हुए, चाहे मम्मी बेटी का हुए, चाहे जौन रिश्ता निभाओ, अच्छे से निभाओ। तो बहिनी भैया हो रे, आपसे हाथ जोड़ के विनती है कि दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो और लाइक कर दियो वीडियो थोड़ा सा भी पसंद आवे तो, और शेयर कर दियो बहिनी होरी। तब तक के लिए दिया जाए इजाजत। राम राम, टाटा, प्रणाम, नमस्ते, गुड बाय। आओ कटहर के सब्जी आप लोग खा जावे।